कहत रहन 5 बजे उठो, लेकिन देर कर दियो उठइन मा। चलो अब जल्दी, आज दुई गाँव पूरा निपटावे का है। तो टाइम से उठिन जाई थे, पेटवा हमार थोड़ा गैस वैस बनी रहत है ना, वही में लेटरिन फाटा जाए मा थोड़ा देर होइ जात है। हाँ, हाँ, तोका ऐसन देर होइ जात है। चलो अब जल्दी जल्दी करो। भाई चलो निपटाए दी तहन। अब की तुहू चले के बा, का जान लियो, नहीं सोचो खाना पीना बना हम बाँच जाबू। हाँ, हाँ, हम तो चलबे। चल के सिखाओ कुछ। 5 साल होइगा बियाहे का, घर में रहबू, कुछ सीख ना पाबू। मनई लाखन के पड़ाका दगाए देत है, उ उन्हें सबका नहीं खलत है, लेकिन हमरे सबके दिया खरीदे मा उनके 10 रुपए लग जात तो बहुत खलत है। हाँ, खलत है, लेकिन एक बात जान लियो, मेहररुअन का तुहिन संभारियो और मर्दन का हम संभाल ले। मेहररुआ जो है बड़ी टाँव टाँव, बड़ी होशियार होत है अपने आप का। हाँ, हम सब जानी थे, हम संभाल लेबे उन्हें सब। यहाँ पे 5 किलो राशन है, एका तू जानत है। और ई भुड़की 5 रुपया की एक है, और जाँता वो सब मिलाए के 5 रुपया की एक ठी है। हाँ, हमें पता है सब। चलो निपटाए दिए एक बार आज पूरा मीरपुर। और यही 4 दिन के सहालक बा, यही कमाए लियो। हाँ। रोज रोज दिवाली नहीं आवत। और एक बात और जान लियो, उधार नहीं करे के बा केहू के। पार साल मझिला कै रुपया बाकी रहा? वह कहाँ एको पैसा दिहिन रहे? हाँ। उनके पूरा 551 रुपया बाकी है। और तुहिन बाकिन करत हो, दीदी बहिनी कहि कहि के सब उधार कइ दिए थिन। अब की केहू का हम उधार न देब। हाँ, 4 दिन के सहालक बा यही मा, और जौन तोहार काने के बनवावे के बाटे सुई तागा, वका यही बनवाए देबे, लेकिन उधार नहीं करे के बा केहू के। और सुनो, जौन केदारवे कहा थे, "चाची भुड़की दे दियो, चाची जाँता दे दियो", ई सब ना कि हमसे हमरे तोहरे नुकसान होए के बा। 4 दिन के सहालक बा, काने के बनवाए लियो, रोज रोज दिवाली ना आए। फुटकर पैसा कुछ रखे हैं वो? हाँ, है। हाँ, नहीं हुआ दिक्कत हुए फुटकर के लेके। ए, मोटका काकी के घर तो आएगा। मोटका काकी के ना दीन जी, ये बहुत बार्गेनिंग करत हिन। नाही दियो इनके खुआ। काहे? इनके खुआ पार साल के 50 रुपया बाकी है, चलो वही मिल जाए। हाँ। हाँ, इनके खुआ चलो। तोहरो आदत खराब बा, 50-50 रुपया बाकी कइ देबू, ओकरे बाद भूल जाबू। आओ। मोटका काकी, ओ काकी। अरे भैया, आइए, हम तोहरे इंतजार करत रहन। 2 दिन बचा बा दिवाली का, तो हम सोचन कब आऊ। अरे काकी, हम तोहरे खुआ कस के ना आइत। हर साल तो हमइन से तो दिवाली लेत हो, हाँ। तो अब की हमइन से तो लेबू। अच्छा, कचर कचर नाही, अपन सामान दियो, चला जाए। हाँ, हाँ। पूरा गाँव निपटावे के बा काकी आज। हाँ, हाँ, हाँ। बताओ काकी, काव काव दे दी? बच्ची, अब अब काव काव दिए का काव? मेलिया दियो, अब परई। दियो, हाँ। काकी, थोड़ा महंगाई अब की होए के बाटे, किच किच ना किहो भाई, ओ बोहनी तोहिन से करत बाटे। करत तो हूँ, मतलब, का भाव है? अरे तू लियो, पर हम लगा दी तहन कायदे से। बच्ची, ई जाता जो है, दो तीन ठोरे निकाल दो। दे दियो, दे दियो। और ई बड़कई मेलिया एक ठोरे निकाल दो। पाए लगी दादा। और दिया कई ठो? दिया तू दे दो हमें 50 ठोरे। हाँ, निकाल दियो, निकाल दियो। हाँ, वका दे दियो, यहू दुई ठी दे दियो। अच्छा, ठीक बा, निकारत हैं, अब चुप रहो। सुभाष भैया, एक ठी समस्या है हो। बताओ दादा, बताओ। देखो, दरअसल बात ई है ना कि सुनेन है प्लास्टिक वाले में कुछ पियो हो तो कैंसर हो जात है। हाँ, ओमन प्लास्टिक के कोटेड रहत है, वो लेमिनेशन प्लास्टिक भर रहत है, जब ओमन कुछ डारो तो गल जात है। हाँ, हाँ, हाँ। तो ये से हमरे बहुत यार दोस्तन के कैंसर होइ गवा बाटे। तो हम सोचित बा, एक ठो तू हमें तो 70 ml के बना दियो। अच्छा। गिलास बढ़िया। हाँ, पिड़ौर माटी के। हाँ, हाँ। हाँ, पका दे बढ़िया लाल कइ दी। हाँ भैया। हाँ। और जोने ओमन हम पिया करी, जोने दारू पियब हमें कैंसर वैंसर ना हुए। बन जे, बन जे। ठीक है? बन जे, बन जे। हाँ। उ देखो, परई फूट बा, ओका ना दिहूँ, नहीं बाद में शिकायत करिहैं काकी। हाँ, ओका रख लियो। सामान जौन दियो, बढ़िया दियो। बन जे दादा। हाँ, ये पर तेरह, क्यों हम अपने सेहत के लिए बहुत फिक्रमंद हैं। नहीं, नहीं, ठीक है। ऊपर ही देखो, फूट बा, ओका हटाई लियो। हाँ, पाँच ठे, हाँ, उनका दे दियो। दिवली। हाँ। हाँ, बस वही। हाँ, बस इतना सामान होगा। भैया, बताओ, इतना सामान के तरह का? अतरा सामान तोहार, अब समझ लियो, महंगाई थोड़ा बढ़ी बा काकी, तो आप दे दियो 1051 रुपया, शुभ शुभ। देखो, साल भर के त्योहार है भाई, गरीब आदमी हमहू हन, हमरो घरे दिया जले दियो। 1051? भैया, बहुत ठगत हो, अबहीं तोहार पटीदारी नाहीं रही, वह खाली 900 के बतावत रही, तू 1051 कहाँ पहुँच गयो? नहीं, हम मानित हन दादा, देखो, हम बेईमानी नहीं करे का, हमरी पटीदारी नाहीं रही, कहत रही 900 का, तो 900 के रहा होए, लेकिन उनमा और हमार में जमीन आसमान के अंतर है। वह बलुअथर मिट्टी है, गोइंडे से उठाए ले हैं, पिड़वर माटी नाला से खोदे जाई धर्म सिंह तारा से, दोनों परानी। मेहनत लागत। हाँ, मेहनत लागत है, तो देख लियो, टनकत है, आवाज आवत है। ई तोहार छत पर से गिर के अगर फूट गए ना, दूसर में लिया, यही भाव में हम दे जाबे। भैया, मानित है, मानित है, पर बहुत रेट लगावत हो भैया, 1051 बहुत ज्यादा होइगा। ओहो, अम्मा हो, तुहैं एक चीजिया नहीं देखत हूँ, ये है एके पूजा करो। और एके खासियत ये है, 2-4 साल, 10 साल, 20 साल बाद जब आप मर जाबो, तो यही मा क्रियाकर्म जौन होत है, पूरा हो जाए, शमशान घाट ले जाके फेंक दो, फिर भी अगर ये गल गए तो बताओ। और वहूँ से उठाए लाओ, झाड़ी कुल्ला जाक है, बढ़िया चीज है, नंबर 1। प्राकृतिक। हाँ? हाँ, तो कुछ मांग रहे ना, लाओ, कौनो बर्तन लाओ, तोहें दी। यही में रखी थे भैया। हाँ, हाँ, वही में रख लियो। अगर सीधा दिया चाहो, तो एके 5 किलो है, ओके 2 किलो है, ओके 1 किलो है। भैया, 1051 से कुछ तो कम कइ दियो। अब 51 के बात रही, देखो, लाखन के मनई जलाए डारत है, धुआं पड़ाका कइ डारत है। हाँ। गोला लाई, तमाशा लाई, छुरछुरिया लाई, अनार लाई, झौआ बीमारी। ध्वनि प्रदूषण, गर्दा प्रदूषण, बहुत प्रदूषण है। शुद्ध चीज है नंबर 1। अपने वतन की मिट्टी को चूमने का एहसास। हैप्पी दिवाली। कुछ बोली ना। तुहिन गड़बड़ाए हो। काहे के हवे 1051? 2100 काहे का रहा तुम्हें? चलो, मुँह से निकल गया। और 50 रुपये जौन बाकी है, ओका हम लाइन के जाबे। हाँ, हाँ, ले ली हूँ। मामला गड़बड़ाओ ना, बोहनी के टाइम है भाई। चले दो आगे, अब धीरे धीरे सब लीजिए। हाँ, होइगा अम्मा। भैया, महंग लागत बा, हम लेब वेब ना, इससे बढ़िया हम झलरे ले ली, अगली साल लगाए लेब और हमार घरे चमचमाए। लो। ई का आवा, इतनी देर परेशान के एक बाद अब कहत हूँ हम ना लेबै। अब भैया मन नहीं ना तो का जबरदस्ती पकड़ाए देबो? अच्छा अम्मा, ठीक है, अब तोहार मन झालर लिए है तो तू झालर लेव, हम कुछ कहब ना। लेकिन एक ठो बात बताई, हमरे बगल एक जनी रहत रही, वह झालर लगाए रही दिवाली मा, और एकदम तोहरे नाई रही, छोट के मोट के हाथी के नाई, और झालर साट कर गए, बस पूरे घर मा लाग गए आग। सबही तो बच गा, लेकिन वह मोटका एकदम जल बुल के मर गई। 6 महीना बाद उनके मौत भय है, किरवा परे हैं उनके, उनके दिवाली हड़ई हुई गई। हाँ, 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 सही कहा थे भाई, हम गवा रहन, मुर्दनी गा रहन उनके मिट्टी मा। हाँ, हे सुभाष भैया। हाँ? 1051 रुपया हमसे वैसे ले लियो और हमें झालर लगवा दियो, ठीक बाटे? झालर लगवा जे हो, आए, हो सकत भगवान हमार मन्नत सुन लिए, बात समझो हमार। ए, तू चुप रहो। अब भैया, तू हमका दिवालिये दे, हम दिवालिये लीत है। ना, लाओ पैसा, फिर आगे बढ़ी। ई हैजा काटा तो चाहता है कि हम मर जाई। और का खड़ा खड़ा मुंह ताकत हो? जाओ पैसा लेके आओ। भैया, हम सब दिवाली ले लेबे। और अम्मा, जौन 50 रुपए पार साल के बाकी है, वो मंगाई लियो। अच्छा, अच्छा बच्ची। हे, 50 रुपए और ले आयो। और सुनो, सामान बेचे के ताई इंसान का मोटिवेट करे के पड़त है, डरवावे के पड़त है। ई तो का हम रहन तो आज वे ले लेन सब सामान, नहीं तो ऐसन रह जाते हो तू। देखियो, केस बूढ़ा डरानी, झालर के कीड़ा पड़े के कौन कौन कहानी हम उनका सुनाएन, तब जाए के वे कहूँ लिहिन है। और वो जौन लंगड़वा रहा, वहू डराएगा रहा। हाँ, हाँ। एस डरवावे के चाहिए। और अब की जहाँ चलत हो ना, हाँ। हुआँ तू ना बोलेउ, हमें इनका बोले दिहेउ। नहीं, नहीं, तू ही न बोलियो। हाँ। तोरे आगे हमार कहाँ चली है? कहा थे तोहार दिए नहीं अटे कि 1051 मिल गए, हम कही था हमार आए। ठीक है भाई, डरवावे तो तू ही न है। ओ भैया, कहाँ गए हो? राम राम। और ठीक है? सब बढ़िया है। भौजी नमस्ते। नमस्ते भैया। हम कहा कि दिवाली नकचान में 2 दिन बचा बा, जाई निपटाए आई। पूरे गांव में हम ही दीत है। नहीं, नहीं, बढ़िया है, और हर साल ये दीत, ओकर जनते हो। हाँ, हाँ, बढ़िया है। थोड़ा महंगा में काव काव दे दीन जाए, बताओ। अब काव, चार छह ठो दिवली दे दियो हमें। और कौन जरूरत बा हमें भाई? हे भैया, हटो तू, हटो। दिवली तो लेबे न करबो, लेकिन दो चार छह दिवली का करबो? ले कहो तो 20-40 लियो, 50 लियो। अब इतनी दिउली का करब भौजी हम? अरे भैया, तोहार इतना बड़ा परिवार है, या देखो, या ई जाता ले लो, गदहरे खेलिहैं, या देखो, या और या इका ले लो अपने मैडम के ताई, इमा तोहार मैडम पूजा करिहैं, इका सब तो लेन का चाही ना। और या ई सब दिया ले लो, पूरे घर भरे में जलाओ, भगवान के पूजा करो। घंटी, घंटी। हाँ, हाँ, या घंटी। टिलिलिली, टिलिलिली। तोहार गदहरे देखिहैं, खुश होइहैं। हाँ, बात तो भौजी सही कहत हइन, लेकिन लेकिन वेकिन कुछ ना है भैया, साल भर में एक बार त्योहार आवत है और हमेशा ही नहीं ना आवत रहे। हम पहली बार आई हन तोरे को, तो सब दे के जाबे हम। हाँ, बस हम और कुछ नहीं जानित है। मेहररुआ बहुत तेज हुआ था आजकल के। हाँ, अब भौजी जौन समझो तौन दे दियो, अब का बताई हम। अब दियो, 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 जौन कहत हैं। हाँ, हाँ, ठीक है भैया। लो भैया, ये पूरा सेट है और सब ले लियो। रोज रोज दिवाली नहीं आवत है। जाओ एंजॉय करो, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। लेकिन ज्यादा लागत है भौजी। अरे भैया, कुछ ज्यादा नहीं ना, इतना तो मनई लेते न है। पूरा सेट आवत है इसे। हाँ? भैया। कै पैसे के भवा ई? 1051। कम है। कैसे बताए? हाँ, ठीक है, 2100। 2100? हाँ। महंगाइया बढ़ गया बा थोड़ बहुत भैया ना। ज्यादा लागत बा भौजी। अरे भैया, कुछ ज्यादा नहीं ना, ले लियो, तोहर मेहरारू गदहरे खुश रहिहैं। अच्छा, मेहरारू की बात है तो भैया ले ली था। हाँ भाई, जौन हम आदमी कमात धमात है, मेहरारू गदहरे का कमात है। दे, पूरा पैसा नहीं ना, बाकी पैसा हम बाद देबे। भैया, आज देखो, तू त्योहार के दिन उधार नहीं। 1500 रुपया बा भौजी, 500 देख लो कोनो खान। अरे भैया, साल भर में एक बार त्योहार आवत है, पूरा पैसा दियो। कौन रोज रोज खरीदत हो? ले 2000 भौजी, अब बोलो ना कुछ, ले लियो। चलो ठीक है भैया, तोहार बात है तो ले लीती है। ओ, असल बात भैया ना, आदमी जौन कमात है, मेहरारू गदहरे का कमात है। हाँ। हाँ, तो साल में एक ना त्योहार आवत है, ओका मनाओ, एंजॉय करो। तो का कहत हो? और का, सही है। हाँ। तोहार मेहरारू गदहरे खुश रहिहैं। हाँ, तो चलिए भैया, मेहरारू गदहरे के साथ एंजॉय करो। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हाँ, चलो। हाँ, नमस्ते। चलो। अब ये पछुट वाला चला जाए। हाँ, हाँ, चलो। चलो जल्दी जल्दी, वो पीछे भागत काहे आवत है? हे भैया। भागो जल्दी। का ले लियो, हे। जल्दी जल्दी बढ़ाओ। हमरा कौनो काम का नहीं ना भैया। ई काहे दौड़ाए हैं? पैसा 100 रुपए बाकी कई दियन तब हो। अरे, ओके शादी बियाह नहीं भवा, मोटिवेट कइके दे दी हूँ ओका सामान, 2000 के तो दौड़ाए ना। तो पहले काहे नहीं बताए रहे हो? भैया, बिका हुआ सामान वापस नहीं होता है। तू जल्दी भगाओ, जल्दी। अरे, अरे, और का उखड़ पड़ी? अरे भैया, बिका हुआ सामान वापस नहीं होता है, वापस जाओ तू। चलो जल्दी। वाह। अरे भैया, लौट जाओ, काहे परेशान करे हो? जल्दी बढ़ाओ, चल धन्नो, आज तेरी बसंती की इज्जत का सवाल है, जल्दी बढ़ाओ। भौजी। अरे भैया, जा तो तू, ये नहीं तो, चलो जल्दी। ए भौजी, अरे एका ले लियो, हमरे कौनो काम के नहीं बाय। अब भाई, हमार शादी ब्याह नहीं भई बा भाई। लड़का बच्चा कहाँ से है? 2100 रुपया गए। भुड़की लइ लियो, दिउली लइ लियो, मटकी कोसा परई लइ लियो, दिवाली नकचान है, मलई लइ लियो।